देखा गोलू पापा, तू कहे हम पूरी तरकारी बनाई दिहन, खाई लियो अच्छे से, ती बढ़िया है तरकारिया। अरे गुल्लू के अम्मा, तरकारी तो बहुत बढ़िया बनायू, इतना चटपटा बनायू है कि अंगुरी चाटी अंगुरी, इतना बढ़िया। यही नाते साल के 12 मास तू ही खनवा बनावत हो। अरे गुल्लू के अम्मा, तनी बोलाए देतू भौजी कहिया, उनहू खाई लेतू, भैया के ले जाए के दे देतू, उनहू खाई लेते। गुल्लू पापा, तोहरे दोनों जने भूखान रहो, खाली पुड़िया तरकारी खाए के रहा, तो हम कहेन लाओ तोहरे दोनों जने परस देई खाना, तब वही लागे दलिया भतवा जब होई जाती, तब लाई जाए के बड़े जने के देई दाल चावल और पूरी तरकारी। और बड़ी जनी कहूँ गए रही हैं, नाई घरा चाय वाय पी हैं, हमें जान चली गई अलुइया पाहा चढ़ावे का, और या कहूँ अपन कुछ साग पात खोटत होई हैं। का करी, मना करी थे कि जीजी तू काम ना करो, जीजी तू काम ना करो, लेकिन पता नहीं कान का इनके आगे उतार रहा था कि इतने ठंडिया में नहू चल दिया थी कामे बूते कहिया। का बनाए है छोटका? हे हमार जीजी, है पूरी और तरकारी बनाए ना पनीर कहिया, और दाल चाउर छोड़े बाटी। पता नहीं कानी काहे देखते ही भरे में हमार देहिया भर सुलुगि गवा है, नहीं तो। का भा जीजी, कोनो बात ही है? काहे नहीं कोनो बात रही? ई बताओ के कहिस रहा पूरी और तरकारी बनाए ढारो? हे हमारे जीजी, गुल्लू का बप्पा गुल्लू दोनों जने कहिन कि अम्मा पनीर का सब्जी बनाए ढारो, पूरी बनाए ढारो। तो इनके सब ये पूरिया सब्जी अधियन बनाए खात है, दलिया चौरा छोड़े ही तो खाती जीजी, गुस्साओ ना आई। गुल्लू के बप्पा और गुल्लू दोनों जने कमात नाई है, जानियो कि नाई? कमात है हमार मर्द रुपया, और हम यहाँ बैठ के सबका हम पेलाए न पाइब कि तसला तसला लिलाई, जानियो कि नाई? खबरदार, के तुमसे कहिस कि तू जाए के तेल छुई लियो में से, और के कहिस कि पनीर मंगाई लियो? तू देबा कि तहार बाप दे है कि गुल्लू दहिजरू पुताऊ कि उनका दादा दहिजरू पुताऊ, के दे है बताओ ई? भौजी, ऐसन है ना, हमारे इतनी चटपटा खाए के मन कहत रहा। चाहे मन कहे, चाहे जौन कहे, जाने कि नहीं, खबरदार, हम जौन बनवाइब, तौने सबका खाए के बाटे। हाँ, हम कहे ना दाल बनाए ढारो, और भात बनाए ढारो, रोटी बनाए ढारो, और चटनी ले आओ, पीस लियो, तिवराइन ने का धनिया लहसुन के पाती खोटी कहिया, जानियो। ठीक है हमार जीजी, हमसे गलती होई गवा, गलती होई गवा जीजी, हम नाई जानी पायन। आखिर खवावा हमरे हैं, तो हमें सोच समझ के करे चाहिए हमार जीजी। अब आइंदा ऐसन गलती नाई करब, अपने मन से कुछ नाई बनाइब, जौन कहबू जीजी तवन बनाइब हम। बताओ ले हाल, ऐसे अपने मन के पूरी बनाई ढरी है, पकौड़ी बनाई ढरी है, दलभरी बनाई ढरी है, सोहिना बनाई ढरी है, आलू के पूरी बनाई ढरी है, चौरक पूरी बनाई ढरी है, फरा बनाई ढरी है, कढ़ी बनाई ढरी है। अपने मन का ऐसा मिर्चा, अचार, खटाई कुल साज दिए हैं। ई ना सोची है तेल फुलियल कहाँ से आवत है, मर मसाला कहाँ से आवत है, कितना पैसा लागत बाटे। ये दू पलवार है, इनका तो निकम्मा है, 1 रुपया नहीं कमाते, हमरे मर्द कितना कमाई लिए। अच्छा हमार जीजी, गलती होई गई, अब ऐसा गलती ना करब जीजी, जितना तू कहबू उतना नहीं करबे। ठीक है, अच्छा हम जाइत बाटे, और हमार पूरी तनी घिउ में छान दिहो, जानियो। ठीक है हमार बड़की जीजी। बताओ भैया बहिनी बाबू लोग, का करे, का करे बताओ, हमार जेठानी हुई है, हुकुम इतना जनावत है, काम पूरा भरपूर लेती है, एको मिनट कहिया समय नाई मिलत कि हम बैठ के सुहताई लेई। और देखत है जियब हराम किहे हैं। चाची, खाना होई गए हो तो लाओ, हमें पूरी तरकारी दे दो, खाई लेई, हमें पूरी तरकारी बहुत नीक लागत है। हाँ बच्ची, हाँ होई गए, लियो खाई लियो पूरी तरकारी। चाची हो, देखो मम्मी नहीं खाना बनावती है, आ हम सोची थे कि हमहू न बनाई, तुहू न बनाओ, भैया बियाह कई लिया जाए। बक, अबहीं हम शादी उदी नहीं करबे रे। नहीं है भैया गुल्लू, देखो कहूँ नीक लड़की पाओ आओ तो बियाह कई ढारो जानो, काहे से उमर गश्त किहे कौनो फायदा है नहीं बेटा। मम्मी, जब हमें शादी करे के होई, हम बताई देबे। लेकिन भैया, गाँव में सबके भौजाई आई गई, जाने कि नहीं, हम सोची था हमारा भौजाई आई जाए, हम अपने भौजाई साथे घूमी, टहरी, खाई, पी, बार बार हमार भौजाई निक कती बाने। देखो हम पुरानी स्टाइल का बार बान्हित बाटे। जानो भैया, बियाह तू कइ लियो, हाँ नहीं तो। अच्छा ठीक है रे बहिनिया, जब तय कहती है तो अब कहूँ ना कहूँ तो हम करबे करब। कहूँ ना कहूँ ना आई भैया, अब हमें भौजाई चाही तो चाही, चाहे जहाँ से लाई दियो। हाँ भैया गुल्लू, बियाह तू कइ ढारो हमार पुतऊ। तो मम्मी, ऐसन है ना कि एक ठो लड़की हमारे स्कूल के रही और वही हम पसंद करी था, वही से हम शादी बियाह करब आपन। ना, ना, ना भैया ना, ऐसन तो हम शादी ना होई देव। पहले भौजी के लइके आओ घरे, भौजी हमरे सबका देखे, हमरे सब भौजी के देखी। ठीक है, बोला बतुआवा जाए, घूमा टहरा जाए साथे, तब वही लागे उनसे बियाह करे देव तुहे। तो ठीक है, बुलाए दीत बाटे, चलिए आवे घरा, देख सुन लियो तोहरो सब, तोहरे सब कबे देख सुन लिए। साहब, यह हमार बिटिया हुए और तोहरे सबके माथे सौंपित है, जस मन कहे तस चलाओ। अरे, जस मन कहे तस काउ पापा, पूछ लियो रोली से, हमरे घरे अइहैं ना, रानी बन के रहिहैं, रानी। जानेउ, खाली अंदर के काम करे के है कि चौका बर्तन कइके खाना पीना बनाए लियो। और भाई देख लो, हमरे दुई ठू महतारी ही, दुई ठू बाप है, और एक ठू हमरे बहिन बाटे। इतना ही परिवार हमरे है, इतने परिवारन के सेवा करे के बाटे इन्हें। अरे, एके पहिले रोली बहुत चक्कर आई है, गई है, देखत है हमरे पयो के रहन सहन कैसे रहा जात बाटे, वैसे रोली आपन एडजस्ट करे। कहो रोली? हाँ मम्मी, बिल्कुल, काहे ना एडजस्ट करबे? ई बताओ, इहो तो हमार आपन घर हुए। बहुत ही अच्छी है हमार पतोही, भगवान करे इसे भगवान एका सद्बुद्धि दिए रहे। अच्छा साहब, अब लड़की वड़की तो जान लो देखे सुना रहा, और लड़का वड़का देखे सुने रहा, घर दुआर हमें सब परसिंद रहा। अब बाकी आप ही ब्याहे के दिन ठिकाना धइका वो ब्याह कराई दियो। अरे हमार किस्मत रहा, किस्मत, जो रोली जैसन हमें पतोह मिली गए। अरे मम्मी, हमार किस्मत रहा, जौन आप जैसन सास हमें मिल गई। और बाकी तो इतना दिना से देखता हो तोहरहू पाए, ठीक है कि रोली घर दुआर सिरजा बनाइब, खाना पानी धरना उठौना, कपड़ा लत्ता बिनना पछोरना, कुल ये नहीं करत ही बाटी। दुई ठो हमार पतोही हैं तो बेचारिन पाही पर रहत हैं, चार ठाई उनके लड़के हैं तो वनहु सब यहीं रहत बाटिन। हमरे रोलिये के जान लो सब घेरे रहत हैं, ठीक है, बुआ ई खा, बुआ ऊ खा, बुआ ई पहिरब, बुआ ऊ पहिरब। अब ये नहीं जो हईन और ये नहीं जो चली आई है तो बड़ी नरक हुई जाई हमरे पयों के। चलो, हमार किस्मत खुली गवा कि हम रोली जैसन पतोह पाई गयन। अच्छा ठीक है साहब, अब चले दिया जाए हमरहू पयों कहिया, और चली का कुछ इंतजाम करी हम। अम्मा, जल्दी जल्दी भौजी के परछ, परछ के लाई चली अंदर हम। भौजी हमार बहुत थकी गए हुई है। अरे तोहार भौजी थकी गए हुई है, ऐसे कैसे तोहार भौजी थकी गई है? तनी थकेलू है। अरे गोल्लू का अम्मा, कुछ गावा अभी कैसा सोना सारा परछ लिया है बड़ी जानी। हाँ छोटकी अम्मा, गावे तो गाई थे, काहे ना गाई, दादा पतोह मिली है तो काहे ना गाईब। अरे परछन जनि करी अम्मा सोहागिन, अम्मा सोहागिन हो, अम्मा सोहागिन बजावत ही ना, घुंघरू धीरे धीरे बजावत ही ना, पायल धीरे धीरे। अरे परछन जनि करी दीदी सोहागिन, दीदी सोहागिन हो, दीदी सोहागिन बजावत ही ना, चूड़ीला धीरे धीरे बजावत ही ना, चूड़ीला धीरे धीरे। अरे दुल्हनिया, तुम्हारे अम्मा कुछ दिहे हैं हमें खरती? हाँ मम्मी, मम्मी दिहे बाटी तुम्हें खरती साड़ी, कपड़ा, पैसा, मिठाई, चूड़िया। अरे कौन यही पहुँचल आवा? ए मम्मी, भौजी के लेके अंदर चलो, भौजी हमारे बहुत सुकुवार हैं। घरवा के अगवा पछवा फूलों की बहार है, जल्दी जल्दी परछाओ मम्मी बनी सुकवार है। जल्दी जल्दी परछाओ मम्मी भौजी सुकवार है। चलो भाई, चलो दुल्हन अंदर लइके चलो। चलो हो छोटका। अरे हम कहे रहेन का लहंगा लुहगी पहरवाए दिहिन बाटे। हम कहे ना सलवार सूट में भेज दियो। अब नाई जींस टॉप ये बहुत पहिरत ही तो जींस टॉप पहिर के चली आवे। हमें तनिको फर्क नाई है, नया मॉडल के दुल्हन हमरे घरे आवे। अरे ठीक है मम्मी, कौनो बात ही नाई है। पापा कहिन कि भाई लहंगा चुनरी पहिन के जाओ, तो अब लहंगा चुनरी पहिन के हमें आवे के पड़ा। चार दिन बीते दियो, ओकरे बाद तो हम वैसे ही एका कुल उतार के बहाइबो, जींस टॉप पहिर के घूमब। ओ my God, अब जाए के हमें थोड़े फ्रीडम महसूस भवा है। इतना सारा मेकअप, इतना सारा जेवर, इतना वजन लहंगा, ओ my God, अब ना पहिनब कब्बो। लेकिन हमार पति देव कहाँ रह गए? अभी ना आए नहीं। हेलो बाबू। हाँ, आओ, हम तोहरे इंतजार करते रहन। आओ बैठो। वैसे ना, आप बहुत खूब सुंदर हो, बहुत सुंदर हो, बहुत अच्छी लागत हो। लेकिन एक बात ये और है, जैसे अपना तू बहुत खूबसूरत हो, वैसे हमरे घरों को बहुत खूब सुंदर बनाए रहो। अरे बाबू, काहे ना बनाए रहब, जैसे तहार घर तैसे हमार घर। ठीक है, तोहार हम हर एक सामान आपन मानित बाटे, और हमार हुए, ठीक है, तो जैसे हम है तैसे हम घरो बनाए रहबे। और घरे नाई बाबू, हम हर एक परिवार के खूब सुंदर बनाए रहब। और परिवारे नाई, हर एक इंसान का भी खूब सुंदर बनाए रहब, जे तुहरे संबंधित है। हाँ, बस रोली, हम इहे तुसे चाहित है और इहे तुसे मांगित है, बाकी हम तुसे जिंदगी में कबो कुछ ना मांगब, बस इहे खाली मांगित है। ठीक है, देखो, ई घर दुआर जौन हुए, तो हमरे बड़के पापा के कमाई के बना हुए। ठीक है, जानत हो, हमरे बड़के पापा, हमरे बड़की मम्मी, दुई मनई के घर मा चलत है। ठीक, और उन्हीं जान लियो, रुपया पैसा कमाए के जगह, जमीन, घर दुआर, मकान, सारी सुख सुविधा उन्हीं के दियन हुए, जौन हमरे सब करित बाटे। और हमरे पापा के जनते हो, खेती करत है, और ओकरे बाद दुई ठो जानवर है, वन्हे देखत हिन, बस, बाकी कुछ नहीं। तो हम चाहित है रोली कि हमें एक लोटा पानी तू न दियो, हम तुही के दई देबे एक लोटा पानी, लेकिन हमरे बड़की मम्मी के, हमरे बड़के पापा के सेवा में तनिको नहीं कमी होए के चाही। हियाँ तक तू हमरे मम्मी के बाद में करू, पहले हमरे बड़की मम्मी के करू, जौन करू तौन। हाँ बाबू, हम प्रॉमिस करित बाटे, ठीक है, कि हम बड़की मम्मी, बड़के पापा के बहुत सेवा करबे, उनका हर एक बात मानब, जौन वो कहिए तवन हम करबे। हाँ रोली, तो बस इहे हम तुसे उम्मीद करित है, और हमरे उम्मीद पर तू बिल्कुल खरी उतरियो है और खरी उतरबो। जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, सब बर्तन में बर्तन मांगियो हमरो हंडा छोड़ी के, जाओ तू हमरो हंडा मंगबू दियबै हंडा फोड़ी के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, सब जेवरी में जेवर मांगियो हमरो टीका छोड़ी के, जाओ तू हमरो टीका मंगबू दियबै टीका तोड़ी के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, सब भैयन मै भैया मांगियो हमरो सैया छोड़ी के, जाओ तू हमरो सैया मंगबू दियबै सैया फोड़ी के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के, जावन मांगन मांगियो ननदौ मांगियो दिला खोली के। ई का हो छोटका, तू काहे खाए के बनावत बाटू? कहाँ गई पतोहा? जीजी, पतोहा के यहाँ नाई बोलाइन बनावे खातिर, जैसे कि बहरवा जब खाना बनत है तो पतोहा बैठ के बहिरे खाना बनइहैं। अबहीं हम हई तो हम कहन लाओ हमही बनाई लेई। हे, जब आपन पुरान चिरान होई जइहैं, तब आपन बनइहैं चनइहैं। एक बात ही जान लियो छोटका, न पुरान न चिरान, बहिरे निकर के सब काम करें, जानियो कि नाई? खाए के पानी बनावे, दुइ ठो चौवा चांगर है, उनहू सबका देखे, मुहारा दुआरा चन्नी बहारे कुल, जानियो कोने में बैठे नाई गुजर बसर हमरे हियाँ। अरे जीजी, अब हम रहेन तो सोचेन कि आपन कुछ दिन घर मा रह लिए, ओकरे बाद तो निकरही के बाटे बहिरे। तो यही मारा बहरवा बनावे के रहा, तो हम कहन लाओ हम बनाई लेइत है खाना पानी। नहीं, नहीं, हम कुछ नहीं जानित है। कैसे जान मिली कि बनाए पावत है कि नहीं बनाए पावत है? कहि दो आवे साझे खीर पूड़ी बनावे, हमें पटीदार खवावे के बाटे। हाँ, दाल भरी पूड़ी बनावे। अब जीजी बोलाई लियन है कि आओ गनिया लगाई दियो, कहिन बाटे नहाए धोए के आइत बाटे। हे, हमें पता रहा तू बिगाड़ के धई देबो। कहि दो आवे दाल भात सब्जी पूड़ी बरिया बनावे, तनी दाली में गान्ही लगाई दे है चटक के। जानियो, पूरे पटीदारिन का हमें खवावे के बाटे, हम सबके यहाँ खाए आई। ठीक है जीजी, जब ऐसन बात है तो अपन आई जइहैं। काव आई जइहैं, काव चली जइहैं। ये जेठानी जेठाने रहिहैं, ऐसा हमार सासत करत ही, तैसा उहू सासत ये करा चाहत है। लेकिन अब हमरे जियतवा भर हम ना हुए दियब सासत है। अंदर के काम रही तो वह कैले है, बहिरे के चन्नी मुहारा बहारे के रही, ओका हम कैले, चौवा चांगर ओका हम देख लियब, कई बर्तन माजे के ओका हम माज के बहिरे से दई दियब। खाली वो घर में रहे, बहिरे उन्हें नहीं निकले खाए, जब तक हम जिंदा ही तब तक। काहे नहीं चाहिए भैया बहिनी बाबू लोग, हम आयन है बियाहे में ना, 6 महीना घर में नहीं रहन, ठीक है। ये नहीं जेठानी जे हमरे बाटी, अरे अब काव कही, हमार ऊ दुर्दशा करी ना कि तुमसे बतावे लायक नहीं है। ठीक बाटे, कुल देखता है आप सब, कोनो कुछ छिपावत तो है नहीं। बहुत हमार चौरासी की, हमसे गोबर पानी कुल पथवाई दी, वही खरवास में हमें चूल्हा छुलिया परा बनावे परा खाना, उ नौटंकी के नाच किही है। जानियो भरपूर हमार पटीदारी करे। ओकरे बाद हम कह रहा है, जीजी तू कुछ ना करो, खाली बैठ के खाओ एक कवर। चौका बर्तन कइके खाना पानी बनाई, खेते बारी हमही करी, गोबर पानी पाथी, चौवा चांगर रहे, उनके सबका खवाई पियाई कुल हमही करीत बाटे। हम कहन पटीदारी सिस्टम में खत्म कई देई। दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। आय, बड़की अम्मा हुआ? हाँ बड़की अम्मी। अरे भइया, दुलहिनिया के जगाई दो, 4 बज गए, मेहरारू बाहर भीतर जाए लागी, एकदम अजुअर होई गए। अच्छा ठीक है मम्मी। ए रोली, रोली, रोली हो, ए रोली, रोली, अरे उठो हो, मम्मी जगावत हैं। ए रोली। हाँ बताओ। अरे बतावे की है, मम्मी जगावत ही, बहरवा खड़ी हैं, जानो जाओ उठ के काम वाम करो, जाओ। अच्छा ठीक है, सोई गए रहे हम। यही मेर ना सोवा करो दुलहिन। ले जाओ, ले जाई, बैठ के माज लियो एक पेड़वा के तरा। ठीक है बड़की मम्मी, जाइत ही माज लियइत है। जल्दी जल्दी माज लियो, ओकरे बाद आई के चौका दे लियो और नहाए धोए के चूल्ही जार दियो। बताओ ले हाल, सारा बर्तन वैसे धई दिहिन। हम्मे जो खाना पानी बनावे के रहत है, तो हम थोड़े थोड़े बर्तन साफ करा करीत है। इतना बर्तन नहीं रहा सुबेरे साफ करे के लिए। दुलहिनिया। हाँ मम्मी, बताओ। तोसे के कहिस कि तै बर्तन माज धर? बताओ हम्मे, बताओ तोसे के कहिस कि तै बर्तन माज धर? ओहो, ई कहाँ के महारानी आई गई बाटे? तोसे के कहिस तै बर्तन माज धर? हम कहे रहे कि बर्तन माज धरो। काहे कहू बर्तन माज धरो? काहे कहू हमरे पतोह से कि बर्तन माज धरो? हम मरि गए रहन, बहिरे बर्तन मजावे कहा तो हम माज के देइत बर्तन, हम चौका लगाई देइत। काहे कहू से बर्तन माजे कहिया? ए, चली जाओ, नाहीं तो अब्बा अब्बा चढ़ी बैठा, हुमुक दे परनवा निकल जाई हच से, तो एक बात तू जान लिहो। हाँ, बड़ी दुलहिन भई बाटी हो, बर्तन न मजिहे बहिरे, बड़ी तू लायकदार ही, जिंदगी भर माज माज देबो। एक बात जान लियो जिज्जी, अबहीं तक तहार इतना बर्दाश्त करेन है, इतना बर्दाश्त करेन, इतना बर्दाश्त करेन है कि केहू दुनिया में केहू देवरान इतना नहीं बर्दाश्त नहीं जितना हम बर्दाश्त करेन। लेकिन आज, आज हमरे सर से पानी ऊपर चला गया, अब हम नहीं बर्दाश्त करबे, अब 1% हम नहीं बर्दाश्त करबे, जौन होई तो हम देख लेबे। अंगूरी देखाए के बात न करी छोटका, अंगूरी देखाए के बात न करियो, नहीं बहुत होई जाई। हाँ, तो आज होई जाए, आज होई जाए, आज हम डेराब नहीं तनिक भर। हमरे ऊपर अत्याचार करत रहू, हमें बर्दाश्त रहा, मर्दे के ऊपर करत रहू, बर्दाश्त रहा, बिटिया के ऊपर करत रहू, बर्दाश्त रहा, बेटा के ऊपर करत रहू, बर्दाश्त रहा, लेकिन आज हमरे पतोहे के ऊपर करत रहू अत्याचार, ई हमें नहीं बर्दाश्त है। जानू, आज जवन भी करम करे पड़े, हम कई ढारब, हम नहीं डराब। रुक जाओ, तब आज हम तुम्हें तूर के बैठोइन देइत है। भतारा काटब नहीं का तू हमार बार पकड़ के उखरबो। उखरो, उखरो, आज धरिया के बकवाटा मुँह से हम निकोर ले तोरे हाथे में से। अरे हे मम्मी, हे मम्मी, झगड़ा ना करो, छोड़ो, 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 हे मम्मी, छोड़ो, छोड़ो मम्मी। आज हम ना छोड़ब, आज या तो ये रही या तो हम रहब। आज हम ना छोड़ब, आज हमरे सर के पानी में पार चला गया। आज हम ना छोड़ब, चाहे हमें मार डालिए, चाहे मैंने मार डालब। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा, फूट गया कि अरे बाप रे, अरे दादा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, छोड़ो ई, छोड़ो बड़की अम्मा, झगड़ा ना करो। अरे दादा, ई का होई गे, बाप रे बाप। अरे भौजी, काव करती हो? अरे भौजी, काव करती हो? नहीं, छोड़ो छोटकन, छोड़ो, छोड़ो, हमें आज तो छोड़ दियो, छोड़ दो, आज मैंने मारी ढारा वही लागे। उठो हे मम्मी, उठो। हाय रे दादा, हाय रे बपई रे बाप, ये हमारा ही घर में रहिहैं, हमारा ही खइहैं, अब हमही से बजिहैं। निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ, निकल जाओ, अब हम अपने घर में नहीं रह देब। छोड़ो छोटकन, तू हमारा हाथ छोड़ो। कही तो छोटकन हमारा हथवा छोड़ दियो, छोड़ दो ना भाई, एक तमाचा हम धई देब तू कहिया। चलित है आज अब हम कहित बाटे, चलित बाटे, चलित है आज हम कहित है इनके सबका हम घर से निकरवाई छोड़ब। ई काहे खरती बाझ गए रे दुल्हनिया? कवन ऐसन बात हुई गए? ई तोहरे नालायकी की वजह से ई सब होत बाटे। जाने जब से हम ये घर में गोड़ धरे नौकरानिन की नहीं सारा काम करन, जवन कही तवन हम सब करन, जेठान बन के हमार सास का हुकुम लगावत रही है, सब करत रहन, सेवा बर्दाश्त इतना करत रहन, लेकिन अब हम नाई बर्दाश्त है, अब हम ना रहब ये घरे, तोरे सब रहो, हम ना रहब ये घरे। तो बताओ का करा जाए, कहाँ चला चला जाए? बताओ घर द्वार छोड़ के कहाँ चला जाए? पापा, आज जवन मार बड़की मम्मी छोटकी मम्मी मारिन है ना कि काव बताई। आज हम आंसू के घूंट पी के रह गए, कुछ बोल नहीं पाएन है। नहीं तो जौन मेर मारत रही चटपट, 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 झोंटवा उखारे रही जौन मेर कही है ना कि आज दूसर के होत तो हम इन्ना देखित कि हम दुल्हन हुई, हम पकड़ के चढ़ी बैठी तो मारित हमहू बल भर, जानो। लेकिन पापा, अब बर्दाश्त ना है। चलो झुग्गी झोपड़ी धइ लिया जाए कहूँ बंजर जमीन महिया और रहा जाए, लेकिन ई नाई बर्दाश्त है पापा। अरे बिटिया, हम तोहरे महतारी बाप के कवन मुँह देखाइब? बताओ, ई कवन मुँह देखाइब हम? जौन घर देखाए के हम बियाह तहार करेन है, वह घर मा अगर तू ना रहो, सुख सुविधा ना मिले तो बेकार है। बिहान के हम चली झुग्गी झोपड़ी धइ ली, तोहरे बाप महतारी के कौन मुँह देखाए पाइब हम? पापा, परिवार से बढ़ि के कौनो चीज हुअत नाई है। अउ घर रहि के का फायदा जौने घर से कौनो सुख ना मिले? ठीक है, परिवार से ही घर हुअत है, घर से परिवार नाई हुअत। का भय मम्मी? का भय? का भय पापा? रोली, का भय मम्मी कहिया? मम्मी बोलती हो काहे नहीं? बाबू, बड़की मम्मी छोटकी मम्मी के पटक पटक के बहुत मारी, अँखिया अँखिया पूरा फुआ ढारे बाटी मारी कहिया। जानो, मम्मी यह घर मा बहुत दुख उठावत ही, बहुत दुख उठावत ही हमरे सबका खरती। अब चलो हमरे सब कहूँ अलग रहा जाए। पापा, अब हमसे ही ना बर्दाश्त हुई, अब हमसे ही बर्दाश्त ना हुई, जानू कि नाई? ए, ए, तोहरे जौन पर निकर आ है ना, पर निकर आ है तोहरे, आपन रास्ता देखो, सीधा लियो आपन रास्ता और निकर जाओ हमरे घर से, जानो, आपन सब परिवार, हमरा तोहरे सबका जरूरत है। हाँ तो निकर जा भाई, जाने हम तोहरे घर मा ना रहब, अब निकर जाब हम, दुनिया में जाए के रह लिया भाई, लेकिन दोनों टाइम के किच किच तो नाई हुई। हाँ तो बहुत जबान न चलाओ हमरे टुकड़ा पलय वाले, बहुत जबान न चलाओ, तनी औकात से अपने बात करो, औकात से बढ़ि के बात न करो। पापा, मम्मी और ओली, तोहरे तीनों जने जहाँ हम ऑफिस में काम करित है, चलो वहीं रहो। बाबू। हाँ, बताओ। एक ठो बात कही, अगर आप सबका बुरा ना लागे तो। बताओ, काहे बुरा लागी, बताओ। मम्मी हमरे फोन किहे रही, तो हम बताए दिहनी कुल बतिया, तो मम्मी कहा थी कि सब लोग आओ, यहाँ रहो घरे। नहीं बच्ची, बड़ी बेइज्जती हुई। ये कहिहैं गाँव वाले कि देखो इतना धनी घरे देख के कि ना, आज सब मारा मारा फिरत है, हमार बच्ची बेइज्जती बहुत हुई। अरे मम्मी, तू काहे इतना सोचत हो? लखनऊ वाला रूम हमार खाली है, चलो सब वहीं रहा जाए। रोली, रहे तो रह लिया जाए कहूँ चली के, लेकिन हमार ड्यूटिया कैसे हुई बताओ? तब ठीक है बाबू, जे सोचो तेस करो, हम काव कही। अरे दादा हो, अरे बप्पा, अरे अम्मा, ऐसन गलती नाई करब, नाई करब, हमें छोड़ दियो। अरे बाप रे, ई बड़की मम्मी का होई गए? छोटका, हमसे गलती होई गए, आ छोटका, हमसे गलती होई गए, हमें माफी दे दियो। आ छोटका, हमसे गलती होई गए, अब नाई सताइब, नाई परेशान करब छोटका। हे भैया, हे भैया, खबरदार हमरे भौजाई के मारियो ना भैया, मारियो ना, तुम्हें हमार कसम है। नहीं, नहीं भैया, अब हमें रोक्यो ना, रोक्यो ना, बहुत होई गए। इनके चलत बताओ, हमार भाई घर छोड़ दिस, बेटवा पतोह सब रियगा होई गए, इनके चलत। नाई भैया, केउ ऐसा नाई छोड़ के जात है, हमरे सब एकरे नाते छोड़ के जाइत है ताकि तू सब आराम से खुशी से रहो। नाई हमरे सब झगड़ा लड़ाई कर सकत रहन, लेकिन हमें झगड़ा लड़ाई नाई करे के अपने भाई भौजाई से। तब आज इनहू क हम जिंदा छोड़ब ना। अब हमहू घर द्वार छोड़ के जाए तो आज इन्हें हम जिंदा छोड़ब नहीं, चाहे जौन हो जाए। भैया, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, तोरे सब जाओ ना घर छोड़ी कहिया। हमें माफी दे दो भैया, हमें माफी दे दो, माफी के लायक तो नाहीं, लेकिन माफी दे दियो, हम रह नाहीं पाइब तोरे सबके बिना। नहीं हमार जीजी, रो ना तू, तू रो ना, हम तुहे रोवत कबो देखे नाहीं है, हम देख नाहीं पाइब तुहे रोवत। ठीक है, जवन तू कही वतने के सारी जिंदगी आपन काट डालन हमार जीजी, बाकी हमें धन दौलत के कोनो मोह रहा नाहीं, खाली हमें तोहरे सबके मोह मोहब्बत रहा। हमार बच्ची, हमसे गलती होई गए, अब हम ना परेशान करब, ना सताइब। चलो, हम घर दुआर, जगह जमीन कुल तोरे सबके नाव कइ दीत है। ठीक है, अब हमसे ऐसन गलती नाहीं हुई। नहीं, नहीं भैया, तू आगे से हट जाओ, हट जाओ भैया। हमार भाई नहीं रही तो ये रह के का करिए, हम रह के का करब? अबहीं तो खाली दुई तीन सोटा मारे न है, मार तो मार दे, मारा घर द्वार छोड़ के हमहू चल देब। ये नहीं, अब हमें जरूरत ही नहीं है कि घर में रहे। नहीं भैया, ऐसा ना करो। भौजाई भले हुए, लेकिन हमार महतारी हुए वह, ठीक है? यही कुल के नाते से आज तक हम उन्हें पलट के कबो जवाब नहीं दिहन। हमें खवावे, पियावे, नहुआवे, धोआवे, कपड़ा लत्ता धोवे, कुल हमार बहुत सेवा की। तो हमार भौजाई ने हमार महतारी हुए, और भैया अपने महतारी का अपने देखा था मार नहीं जाई देब, ठीक है? हमसे गलती भई, अब हम नहीं जाब तोहरे सबका छोड़ के हियाँ। चलो यहीं रहा जाई। वो तो हम अपने भौजाई के खुशी के मारा जात रहन, लेकिन जब हमार भौजाई दुखी है तो हम नहीं जाब भाई भौजाई छोड़ के।